no, no. ई का करत हो यार? हम डॉक्टर होई कि तू? अरे तो डॉक्टर हो तो यहाँ का बुखार नापत हो, वो दिमाग से मेंटल थोड़ी बा। ओकरे आई फ्लू भय बाटे तो तू अगर भैया। अब देख लो, डॉक्टर बहुत हो जात बा। ए, तू ना करता है। ज्यादा ना लड़ना, अखियों पे तेजाब डाल दिया बतोरे। ये, डॉक्टर साहब। यार, तू बौराइ गया है। बौरान उरान कुछ नहीं, सोखा के लइ जाके देखाओ, सोखा बाबा देख लें, अक्का दुई टाइम सही होइ जाई। छोटके भैया, ये परेशान होइ समझावत जरूरत नहीं रहे। बाटे, ठीक बा? सोखा ओखा के चक्कर छोड़ो, आई फ्लू चला है नया बीमारी। अब जाते तो सोखा बाबा पानी फूंक के देते ना, बस सही होइ जात, वही धोते हो और राखी फूंक के देते ना, आँखी में डारते हो, बस सही होइ जात। जब छोटके भैया समझाते हैं। हले उठो, चश्मा रखे, हले लगा भाई, कुल ना रही भैया, लगा ले, छोटके भैया समझाते अरे, हैं तो अखिया खराब हो जाए यार, तोरे बहिनिया का। पता नहीं कौन रूम में शीशा बाटे, हैं, इतना गड़त बाटे। इहू नहीं बा। ई तो लाल बा अखिया, पता नहीं काहे। भैया दिखाई। हे भैया, देखो हमार अखिया कान काहे लाल बाटे और गड़त बा, इसे छोट छोट दिखात बा। तो बा? हाँ। एक काम कर, चल भी लगे, सोखा बाबा के दिखाई दे। छोटके भैया से पूछी भैया। वो का जाने, एकदम बौरहा बा, देवता भवानी का भाई का नाई पता बा। पढ़े लिखे हैं तो जनते नहीं हैं। कहाँ? एकर अखिया लाल होइ गवा बा, दर्द करत बा, देखत नाई हो, एका कुछ देवी भगवती माई कुछ बात ही बा। भगवती माई? हाँ, कुछ ऐसे बात ही बा। और लेके चला जाई, वो सोखा काका के दिखाई दे, तो ले जाई सोखा काका के दिखाई दे, एकर अखिया सही होइ जाए, दर्दो करत बा, परेशान लाल बाटे अखिया, दर्द करत बाटे। और सुन, और छगड़ी और भैंस के कोर चरा चरा के खियाए और छगड़ी ले जाए चरा ले आए तब तक, ठीक बा? हम जाते हैं, हम लोग दिखाई तब लेके आओ। कौने दुनिया में जियत हो? कौने दुनिया में मतलब? यह खेत जोत लेओ, छगड़ी चराए लेओ, कोयर काट लेओ, भैंस राख लेओ, गाय चराओ, ये कुछ सीखे हो? ई का? सोखा काका का करी? अरे मने ओकरा अखिया देखत ना हो, लाल भय बा, तकलीफ बा, दर्द करत बा। सोखा काका ड्राप रखत ही? ड्राप नाई, हाँ। उनके केहू कृपा बाटे, कौनो अवघड़ उघड़ आवत है। अवघड़? हाँ। वो अवघड़ से ठिकाई? अरे देखो, तोहे नाई पता बाटे, आई फ्लू चला बा। बक, आई फ्लू, आई फ्लू कुछ नाई हुआ है। तू पगलाइ गए हो? पगलाए नाई, एका लेके चलो मेडिकल पे, ठीक बा? देख, देवता भवानी चक्कर में तैं अबहीं बाज ना है, तोका भरोसा नाई बाटे। देवता भवानी चक्कर में अरे भैया, उ जमाना उड़ गए देवता भवानी का। अब ओकरे आई फ्लू भय बाटे, ओका ले चलो डॉक्टर से ड्राप लियो, दवाई लियो, 2 दिन में ठीक। इवर रखिया फूक के अगर दे दई हैं, तो मनई ठिकाई जाई। अच्छा। हाँ, ऐसे अखिया में डार दिए तो अखिया जान लो, वो अब तुरंते सही होइ जाई। पानी ऐसे फूक के दे दई है ना, तो वो जान लो कि गंगा जल होइ जाता है। कहाँ पढ़े रहे सोखा बाबा? वह पढ़े वढ़े नाई, वह सिद्धि उन्हें प्राप्त बा। चल। अच्छा, उन्हें सिद्धि प्राप्त दर्द होत बा, नहीं। 8-8 लाख दइके सब एमबीबीएस का तैयारी करत बाटे। साल साल भर जाइके प्रैक्टिकल करत बाटे। ते ठीक है नहीं कह पाओ तो वहाँ उनका सिद्धि प्राप्त होई के बा। तोर दिमाग एकदम भूसा भर उठा बा। हम लेके जाओ अपने बहन को। तो नहीं, कुछ नहीं, तोर भूसा भर उठा बा दिमागवा में। अच्छा ठीक बा, तू लेके जाओ, नाई बात मानत हो तो तू लेके जाओ। हाँ, तो हम लेके जात है, ओकर जौन बाटे। ना पछताओ तो कहो, लेके कुछ ना पछताओ, जाओ बच्ची। 2 मिनट में सही जाओ, तोहरो आँख वाँख जो सोखा जौन बाटे झारी फूँकी अब। आज ना, हम बिहान भी नहीं है, सोई उठ के वहीं जाब। ए भैया, काहे चश्मा लगाए हैं? का भैया, कुछ दिक्कत बा का अखिया में? कुछ कम मिल जात बा का? हाँ भैया, वो डॉक्टर के गए रहे ना, अखिया लाल होइ गया और पिरात रहा, डॉक्टर कहीं ना आई फ्लू होइ गया बा। हाँ? आई फ्लू होइ गया बा। का होत है? देख, अरे एक ठो रोग निकरा बा। हाँ। आई फ्लू होवत है, और कहीं ना चश्मा लगाए रहो, चश्मा उतार के केहू देखे ना, नहीं ओहू खोई जाई। हे भैया, हमरो तो ऐसे भे बाटे अखिया लाल। और दवाइयो दीन है। बे मर्दे, गए हो तो सोखा बाबा के दिखायो तो एकदम सही होइ जातो, तोहरो लोग मर्दे सामी बिना मरत है। यार, तू बौराइ गया है। बौरान उरान कुछ नहीं, सोखा के लइ जाके दिखाओ, सोखा बाबा देख ले, अक्का दुई टाइम सही होइ जाई। छोटके भैया, ये परेशान होइ समझावत रहे। बाटे, ठीक बा? सोखा ओखा के चक्कर छोड़ो, आई फ्लू चला है नया बीमारी। अब जाते तो सोखा बाबा पानी फूंक के देते ना, बस सही होइ जात, वही धोते हो और राखी फूंक के देते ना, आँखी में डारते हो, बस सही होइ जात। जब छोटके भैया समझाते हले उठो, चश्मा रखे, हले लगा ले। कुल रही भैया, लगा ले। छोटके भैया समझाते अरे, अखिया उखिया खराब को हो जाए यार, तोरे बहिनिया का। छोटके भैया जौन कहत रहे, जौन सही बात बाटे। चलो, हम घरे वरे ना, चलो मेडिकल पे दिखाओ। कुछ ना, मेडिकल पे कुल मतिया मारा बा, कुल सनका आइन। बीमारी होए ना बीमारी होए, कि कोई देवी भगवती माई कृपा। का बा भैया, देखाए हो का? सोखवे नाहीं मिला हो। आप दिमाग खराब अरे, हम नहीं भैया, एक लड़का मिला रहा, समझावत रहा। तू जाओ घरे, हम लेके जाओ। ना लइ जा यार, उ सही होइ जाई भैया, मान जा। ते छोटका मनते काहे नहीं? नहीं, हम नहीं मानब। ओका ना लइके जा, उ यार, ओकर काना खोतर कइ देबो, ओकर बियाह नहीं होई यार। नहीं, ओका बर्बाद ना कर, ओका देवता भवानी कुछ बात तीन चार लड़के बताए ना, कातरी मेडिकल पे तेरा दे, बिना ओका ले जब सब सही होइ जाए, कुल सही होइ जाए। पता है, ते मनते काहे नहीं? नहीं, ओका ना ले जा, काहे? ये तो कोई मानो तो कहा। छोटका हमरे पगलाई गए बा। बताओ हाल, देवता भवानी के बात ही बा वहाँ, और लेके गवा हो दवाई करावे। बताओ हाल का बताओ, ओकर तो एकदम मथिया मार गयो, दुई अक्षर पढ़ का लिहे बा, वो तो अपने आप को बैरिस्टर समझे लाग बा, का बताओ। हैं? अखिया हमार दर्द, हमरो दर्द करत बा। अखिया लालो बा, लागत बा ना। अखिया हमार लाल हो। अरे बाबू, छोड़ो ई कुल झाल। ई तो हम वो दुइ ठो कानन के देख लेन लागत बा, उन्हने के चक्कर में हमरा आई फ्लू होइ के बा। हम जाए तो भागे दियो। चल देखाइ दी ना, और सोखी सोखा के चक्कर में रहबे तो आँख वाँख कुल चला जाए। आई फ्लू बहुत तेज चलावा, ठीक है? हम कहा थे बड़के भैया से। ये कहाँ घूमत हैं भैया? देख, हमरो अँखिया लाल होत बा। अरे दादा। और पिरातो बा, उ सही कहे, चल वहीं, चलो वहीं सही कहे, चलो हमरो मेडिकल वहीं देखवाए दे, जहाँ ले जाते हैं। जा सोखा नहीं, सोखा देखाई लियो। बा, उ ना सही कह पाई, हम जानते हैं कि पता लगी हम अन्हराई जाब, हम गोरू बछरू नहीं कह पाई। 3 दिन से दौड़त रहो, अपने परा तो आए मेडिकल पे देखाई दियो, और बहिन के परा रहा तो तोहरे नहीं देखात रहा। नहीं देखात रहा, वो हम अझुरान रहन, सोखा के चक्कर में रहन ना, लेकिन अब नहीं ऐसन गलती हुई, चलो। चलो देखाई दी, नहीं छगड़ी उगड़ी चराउबा, कोयर उर काटे बा, के काटी, चल। चलो, हम देखाई दी। हाँ, डॉक्टर साहब नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। भैया आओ। हाँ? अइबो यार। बैठो। कहाँ? बैठिए, बैठिए यहाँ। यहीं पे? हाँ। यहीं बैठ जाए? हाँ, हाँ, टेबलवा पे बैठो। और का मने मुड़ो बैठबो? के पास? अरे यार, पगले हो का? हाँ? सोखा नाहीं, वो डॉक्टर हुआ, दिमाग खराब है, बता। 8-10 लाख देके पढ़ के नौकरी पाए तो उनके मुड़ो बैठबो। सर, नमस्ते। घास छोला वो भाई चराई नाहीं हो। हमरे यहाँ गोड़ नाहीं धई जात, हम सोखैती नाहीं करीत है, ठीक है? 17 लाख लगाए के देखत हो, मेडिकल खोले है। झूठ बोलता है साला। पढ़े हो? नहीं, हाँ। बिना पढ़े बैठा है। हाँ? अब्बा एक बोरा घास छिलब। अच्छा। तो यहीं भरब। अच्छा। तोहरे जैसन पढ़ा लिखा ही है, नहीं खियाई। नहीं भैया, हमरे तोहार भाई हो, एक नाते कदर करी था, नहीं भगा जी, तो ऐसन बकलोल के हम जरूरत नहीं हमारी। नहीं, नहीं पता वाला साहब की मतलब कितना पढ़ लिख के आप यहाँ पहुँचा हो। अब ये हमें नहीं, ये सोखा दुकान जाने हैं। हाँ। नहीं, हमारे ये अखिया देखा जाए। चश्मा लगाओ। आई फ्लू भय बा, ना देखाओ कि चश्मा निकाल। आई देखा जा, फिर ई का, आई का? Eye flu, eye flu. साई फ्लू? हाँ। आई साई फ्लू भय बा? देखाओ। साई फ्लू भय बा? ताको, ताको में हम देख लेब। हाँ, आँख लाल है तोहार। आँख लाल बा? हाँ। तो ई का? आई फ्लू हुए। आई। भैया, पहले मोर अँखिया देखाई। आई। अच्छा, हमार छोड़ो, वो पहले वो हमरे बच्चे के देखो। आओ यार, आओ। यार, आओ। तो ये डॉक्टर साहब देबे नहीं किन। हाँ, बताओ बच्ची, तुम्हें का बा? देखो भैया, हम अँखिया पता नहीं कहाँ लाल बा। यह समय, लगाओ, लगाओ, चश्मा लगाओ। यह समय आई फ्लू बीमारी निकला है, ठीक है? या ना समझाओ डॉक्टर साहब, या ना समझाओ। जानत हो? आई फ्लू बीमारी होए आँख के। आँख के? हाँ, हाँ, आँख लाल होइ जात है। No, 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 no. ई का करत हो यार? हम डॉक्टर होई कि तू? अरे तो डॉक्टर हो तो यहाँ का बुखार नापत हो, वो दिमाग से मेंटल थोड़ी बा। ओकरे आई फ्लू भय बाटे तो तू अगर भैया। अब देख लो, डॉक्टर बहुत हो जात बा। ए, तू ना करता है। ज्यादा ना लड़ना, अखियों पे तेजाब डाल दिया बतोरे। ये, डॉक्टर हाँ। साहब, ऐसा नहीं, तो लोग जाओ। अरे ये नहीं। दवाई नहीं है। अरे डॉक्टर साहब, अरे यार, अगले पकड़े के ले अइबो यार, वो तो करवा, दवाई कराइबो यार। अच्छा, कइ दो बाबू, कइ दो, हाथ जोड़त है भैया, कइ दो डॉक्टर। जहर का सुई लगाए तो खत्म हो जाए। चाइना से मंगवाए ना, ओरिजिनल जहर का सुई। ठीक ना, तो कहते चुप मारे रहो। हाँ। ड्राप ले जाओ, संझा सुबेरे डारो, ठीक बा? ठीक है? ई तो ज्यादा ना देखो ना, डार के बप्पे। अनवई। देखो, तू बोल, ऐसे डार। ठीक है यार। ड्राप हो, ड्राप, आई ड्राप। कैम्फर हुआ यार, तू तो का यार, डॉक्टर, तू अल्ट्रा के हो। तो गलती हो गई। भुला गए यार। यार भैया खान हमरे तू पागल होइ गए हो। ताकत के तू दूध दिया था, सीरप दिया था। यार, मतलब भुला गए तो का। लेव, एका मुड़ो संझा सुबेरे डाल लेव, जितना ढीलो होइए निकल जाएंगे। ठीक है? ओकरे बाद यार, तार दिमाग चढ़ गया यार, तू वहाँ लक्षण लाग गए इनके। लक्षण ना यार, इन्हें समझाई दो, ठीक है? तो यार, ओकरे आई फ्लू बा, तो ओकरे मुड़वा में का डरवावत हो तू? जब एकर दलिया में दवैया मुड़वा में लगाए ली है, हाँ। तो जितना ढीलो है, खत्म हो जाई है। हाँ। तो आई फ्लू वाला आई। अच्छा। वायरस में मुड़वा में किया हुआ। अच्छा, अच्छा, ये नया तकनीक हो। हाँ, ये देखो का लिखा है। आई ड्राप हो ना? आई ड्राप। आई ड्राप हो? हाँ। एका सुबह शाम दो दो बूंद लेके डालो आँख में, ठीक है? अब आई फ्लू नाम के बीमारी ध्यान से सुन लो, आई फ्लू नाम के बीमारी बहुत जबरदस्त चला है। एमे रीजन का भैया, जैसे देखो, जैसे जेकरे आई फ्लू होइ गए है, उनके आँख अगर देखबो, लगा रहे हैं चश्मा यार। लगाओ, लगाओ। आँख से आँख डायरेक्ट देखबो बिना चश्मा लगाए, ठीक है? तो जे देखी वहू के होइ जात है। अच्छा। ठीक है? हाँ। ये मेरे ये समझाओ, ये पगले धगले समझाओ, ये पगले धगले। तो ध्यान दियो, चश्मा का हमेशा इस्तेमाल करो, चश्मा लगाई के चाहे जहाँ आओ जाओ, केहू के आँख से आँख मिलाई के ना देखो।